एसी चलाए के ओढ़ि के सुते में बड़ा मौजा है। नैहरे बप्पा से कहित है कि लइ देउ ठो एसी, लइ देउ, नाहीं लेत है। अब ससुरे में आओ तो एसी का मजा लेव मिलत है। लेकिन तो नैहरवा में मौज रहत है, चाहे देर तक सुतो, चाहे काम करो, चाहे ना। और यहाँ है, टाइम से सबेरे उठे के रहत है और काम कुल करे के रहत है। कुल मौजवा थोड़ा ना मिली। उठी होइहैं नैहरे हमरे भौजाई उजाई लोग, चाह पानी बनत होई। अरे महारानी, उठो तनी, चाय वाय बनी कि नाहीं हो? अरे दादा, आइ गई कचवा। जौने चीज के डर रहा उहै होइ गए। इहै एक चीज खलाला खाली ससुरे मा, उठे के परत है जब। अम्मा, काली हमी बरट्टू रहन, अभी थकी मांदी आए ना जानत हिउ। और कहाँ देवरान ओरान, बड़की जेठनियो? अरे उनके लोग खाना पानी के इंतजाम करत ही। और तोके उठो तू, चलो तू चहिया धइलो एक बार। अच्छा ई बताओ अम्मा, हम अपने नैहर मा रही तो तब के चहिया धरत है? अरे के धरत है? उन्हीं लोग धरत ही, लेकिन अब आइ गई मौके पर हियाँ तो तुहीं धरो ना। ओ बाप रे बाप, ई एसी चलाई के तू सूतल बाटी ओढ़ी के हो, तब का करे एसिया चलाए, हम नाहीं समझी था। ये तो और हरदम मुँह मा सुपर भरे बोले नी। अम्मा, हमरे नैहरे एसी वेसी ना है जानिउ, तो हम यहाँ जब चलत है तो हल्का हल्का ठंडी लागत है तो अपन ओढ़ लीत है। हे अम्मा, हमें चहिया वहिया धरे क ना कहो ना, हम लड़कन परिकन छोड़ के आए, हमार जीव लाग है। सोची था सामान वामान पैक कैली निकर दी, अब पेड़ पल्लो बाँटी न उठा। देखा तू काहे परी रही तो तुम्हें पता है, आठ नौ ठौरा लड़के हैं छोटवार छोटवार, और ससुरे मा उतना बसर नाहीं है, अब नैहरे मा 10 ठो भौजाई हैं, अपन देखा सुनत ही। अरे दादा, यहाँ के नाहीं देखा सुने वाला बा कि हमरे खाना पानी नाहीं है हो, अपन खाए पिए लड़के यहीं पढ़े लिखे। जाओ अम्मा, खेत बारी यहाँ के बेच के अपन हिस्सा नैहर में बनवा लिए बाटी। तो वहाँ तो तलवे लाग रहा था, हरदम भौजी लोग के लगे रही था। तो यहाँ ये घर भर बा, ये घर नाहीं बाँट भर बा, तो अपन ई घर हैसियत से आई थे कि इहमें दुइ कोठरी हमरो हिस्सा है, नहीं तो का करे आई। हाँ, तो हाँ, एक बगाल लड़कन लइके ही खाई और रही, बस देवरान जेठान ताना मारे कि खेती बारी अपन अलगिया लिए ही और खात ही। अम्मा हो, तनी समझे कोशिश करो। अरे तू तो ऐसे कहा रे, तू जान पड़े पाँचों पीर आवत है तोहरे। हमरे मुँह के पान सुपर कुल वरान है। तब का करी वरान है, जाओ दूसर खाओ, धरे थोड़ा ना है, हम कहूँ खाई था कि दुकान खोले है। हाँ तो वह कहित बाटी कि जब मुँह के पान सुपर हमरे वरात है तो हम चाह पीत है, चाह। अरे अम्मा तो मुँह में आधा घंटा और लिहे रहो इसे बटोर उटोर के ना, अभी ना थुक्यो, ना कूच के अटकायो, बा क्यों ना क्यों धई दिया। हमार पटीदारी का करे करत ही, अभी हम कल यहाँ आए ना, आवाज समझा बरे मम्मी निकल जाए खाए। ओ देखो दादा, नरक होइके बैठ गई कुर्सिया पर, ये तो बैठ गई सुपराहा। लागत है आप भारती उतरती ना आई ना। अरे तू हमार बहार टारे पूछत हिउ, हमार पटुआ लोग इतनी नीक ही, मने हम बहार टारे नाहीं देती। तब भैया जान के हमार कसर निकाले आई। अम्मा वनही लोग का पटुआ पटुआ का लियो, हम ना कहती हूँ। अरे काहे, हम सबका कहित है, पटोहिया तू हो, कहाँ कहित है तू नाहीं हो। बस यह है तनी नैहरे से आवली इतने दिन बाद तो, का बड़े कुछ नीक नेउर नाहीं बना खवाउती तू। अम्मा, हमार कुल आदत छूट गया है। मने नैहरे जानत ही हमरे कितना आराम बा। हमरे भौजी लोग बनावे ली कुल चीज, नाहीं करे देती एको काम वाम। कहली नंदिन से पटीदारी नाहीं करब। अरे दादा रे, बड़ा बढ़िया विचार है तोरे भौजाई का। हाँ, तब तो नैहरे रही था। सबके भौजाइन घर नाहीं जैसे और गँवा गढ़िया की मुँह फुलाए रहती। हमरे भौजी लोग इतनी नीक कि काव कही। जेरा इतना लाग है, वो साथ है। अरे दादा, नीक ही तब तो हिउ, कह नाहीं कही। लेकिन सुनो, यहू घर मा देख लियो, चार पाँच जनी बाटी, सबे हमसे बार बार लड़े नी जब तू चली जात हो यहाँ से। काहे नी कि तू इतना उनका दुलार करे हो कि आए के खाए के सूत के जाए नी वह। हमरे पाँचों छो पटोहिए तो ये जाने ली कि तहार दुलरो हम ज्यादा करे हई। अम्मा, जैसे तोरे मुँह का सुपरवा डलिया बना नी, वैसे से मुँह और चुटकत है। वो ऐसे बाय अभी काम पर चुलबुलाए है, दुई पाव चक्का लागे मुँह में डाल दिया रहन, तो अभी है। अरे दादा रे, थोड़े देर और रहत कि जने का जनी भरिया चाहिए धर देती। अम्मा का बैठी हो, आ तू अठंगी जा हमरे लगा। अरे तू अठंगी तो है हमार संटी, बड़ी जवानी मा बूढ़ तू बनी बाटी जवान हम। अठंगे के चाही बूढ़ पुरनिया होई हम कहूँ। अरे तनिका कहूँ लेट बैठ के अपन कुपुट सोटी तो छपाई लिहू तू, यही कोठरिया में हम रही ठहर जम। तो ई तो हमार कोठरिया हुआ अम्मा। अरे तो ता भै दादा, हमरे बनवावल हो तो हम कोठरिया में ना रही। अरे करो मनी का झाड़ू पोछा लागा करी, बहाना साफ रही, नहीं तो दादा जइया आई तइया में झाड़ूयो पोछा करे के परत, जाला जूली झारे के परत। तो कहो सुतत रही अम्मा तो जानो साफ रहा, आई के वाली गाना मुँह। हाँ, तो एका जाने रहो, जब कोठरी इस्तेमाल होत है तो साफ सुथरा रहत है। अपन आवत हू थकल मादल कब्बो कब्बो अपने नैहरे से तो तुरंते सूत जात हू। अब ना झाड़ू पोछा ला दे, हमार तहार कोठरी बंद रहत तो जाले जाला रहत, जैसे हलतू तैसे तोहरे नकिया मुँह में जाला भरी जात। वहीं पकड़ चबदा रहत हो। वह तो अम्मा, अच्छा चला, जब तक जियत हुए हम सूता करो। अरे दादा, तू तो मरे को मनावे ला जुटा। का बोले तुम, ऐसन बात ना कहो तो नहीं तो, जबान पर मरे वाले नाव ना लियो, हम अभी ना आए मरब। हम मर के घड़िया पी के आयु। काऊ कहू? तू तो जैसे जान पड़े तहियो है दुल्हन। नरक बा, हमार मूड़ पिराए लग, कान का है, आधा नींद उठ जाए तो मूड़ा पिराए लागल हमार। कुछ ना कही था अम्मा। ई करे पटोहिया 10वाँ होत है का? जा अम्मा तू और। अरे यार, हम सहिना वहिना बनवावे कटी पाटा रुई के लइया है तमाम हो टूट टार के। दाल वाल सठवे भेवाए दिए रहन। अरे दादा ये। अरे हाँ, आए बाटू तो सहिना वहिना बना के खवाए दो हम। तब लोग, तू जब ब्याह के नई नई आए रही तो तोहरे हाथ के सहिना हमें बड़ा नीक लागत रहा। पकड़ी कान कोन में तू बनाए देलू दुल्हन पूरा गली जात है, जैसे मसका। अबे उठो तो बनायो तो बढ़िया चटपटा चुर चुर के। और ओही में से दुई कल्ली अचार ले लियो हमें का, और लहसुन ले लियो, तनिक हरियर मरचा, नून वून डाल के चटनियो पीस डालो। धनियो पतो ले लियो, पिछोरा में नेबो तरह लगा दिए रहन थोड़े का, सीता पाता करत रहन, अभी झुरान नाई बाय। भले कहो दादा उतरि गई। जाती अम्मा। अरे त मने तात है जी, तोहरे बतिया नाई नितरा सती निबौरे बाटी, एतना हम नाई हई, समझित है। मने एतना हम बोलत चली गई, तू ही कहारे के बाद तब से बोलियो नाई। अच्छा चलो, बाय था। नैहरे का सुख भोगत ही तो ससुरे में तहाँ बसा रहा है, छाती फाटत है। चली दादा, एक जने कानी कहाँ बाटा हर बार, हाँ, नाई तो। अरे माई, पूरा घर बाहर, ओकरे बाद दुआरा बारी नरक होइ गया, केतना इनके घरे बाहर परत है। ई तो कह 12 मास रहित नाई है हम। अरे दादा हो, नरक है। अरे, उठि गयू हो? कहाँ रहो तू? तू ना जाना तो मने मान नरक है, अम्मा आई वहीं घंटा भर बैठ के कुर्सी लगे अम्मा पकाई। ऊपर से ती करिया पिराए लागा, मैं इतना बाहरे बाहरे ना रहना। अरे भौजी, भौजी हमरे कुचरी बढ़नी आते छोड़ ले ली। ना हमरे अम्मा लोग का कुछ करे दिया ना अम्मा। अरे तो लाओ हम बहार दी। हेलो। रुको, रुको, 1 मिनट, ऐसा ना ठिकात, रुको। ए, यह कुर्सिया। आओ, यहीं पर तू बैठ जाओ, हमार रनिया, हम बहारी थे। मने हमरे रहता हमार रनिया बहारा। बहार दी था हम, बहार हम का है? टाँस पकड़ लीस गोड़वा मा। टाँस पकड़ लीस, अच्छा रुक जा, दबाई था। ए, ठिकान। हाँ, तनिक, तनिक झुनझुनिया मिटा। बाप रे बाप, एतना दुलार, ये तो हमरे लड़कों के नरक करे वाए। बहुत मेहरारू दे ठंडा रहता ना, दुलारी नाई। और हो बंद का हमास कठर, कठर निकलवा रही था, घबराना ये बहुत दुलारी हो रही ना। नैहरे के दुलार अब आन के ससुरे मा उतरी। का रे जगत नारायणा? अरे दादा रे, तार अम्मा आई गई, मने के बोलिया लागत है। लाओ तनी भरा बहारी डारी। तरिया तब उड़ान बाटे जगत नारायणा, अपने मेहरारू रहते तब हारत है रे। नाई फेंके कुचरी बढ़नी। औ ताओ हो महारानी, मने तू अपने लड़कन बच्चन का काव सिखैबू, जब खुदे उम्मीद राखत ही कि मर जा करे। अरे बाढ़े दियो लड़कन बच्चन का, अभी तो छोटा है। औ का रे जगत नारायणा, ई तोरे हथवा का होई रे, इतना टाइट करे है? ऊ ऐसा सटाई होई गवा का टेढ़ा ना कर पावत हाँ। बहुत कोशिश करिन, मुड़त ना है हथवा आज। अरे रुक ना आती। ई का भरे ठिकाई हथवा? अरे सजवाए लई गई, बोलो अम्मा काओ। इहे टहिट बाटी इनका बाबू, एतना तू दुलार करे हो, एतना दुलार करे हो कि इन्हें कुर्सी दे दिया बाटे, वो बैठी बाटी, वो बाहर तारे तू हो, तो के देखन उनका अंगुरी फोड़त हो। तू हमरे पूरे गांव के लड़कन का बर्बाद करबो, एतना दुलार कर देबो मेहरारू ताई। अरे अम्मा, हम दुलार नाई करे है, रुको अच्छा। अरे, उ का लावत हो? हाँ, उ का हुआ हो? अरे दादा रे, अरे माई रे, अम्मा मारे कैसे तू? तू ही मरवाई बा। अरे मारे बबू, बस अब्बा बड़ी दुलारी बनी हूँ, मने हम अपना महीना पेटों में पाले है, अपने लड़कवा के झाड़ू पोछा तू लगवाओ। और मार रे बाबू, और मार, इनका दुलार झाड़ ले, जेतना ये नैहरे में बरत बुतात ही, ओतना इनका मस्ती पचाओ। मार कचरी के। दादा रे, अरे हमार भौजी लोग। ये। अरे भाई मरे ने, अरे दादा रे, ऊपर से तो सचिया पुलत है रे दादा रे, मरी गए ने रे, हमारा माई रे, हमारा भौजी रे, अरे दादा। तेरी जरिया बाबू, तेरी जा कानून हाथ बना ले रे। ए मरी ओरी जाई। अरे अम्मा, हम मारी डारी रे, बड़ी दुलारी बनी रही। और ये खाओ, हमसे झाड़ू लगवाई हाँ। ये बहुत दुलार तहार करे रहन हम। अरे दादा रे। दतवा पिराए लाग। बहुत सही, बहुत बढ़िया, ऐसे दवाई करे के चाही। जाइत हम अपने पटोहिया से सहीना बनवाए लेबे। चल सारे बैठवा, चल, चल बाहर चल। तोरे राते तोसे हम अपने मेहरारू के मारन फेंक दिहन। अरे हमारा रनिया, अरे हमारा करिया जा, अम्मा का देखाव के नाते तू हमार दिहन हा। माने तू हमार जान जिगर का टुकड़ा। आओ, आओ, फिर से बैठो कुर्सी पर आराम से। बताओ, तोहरे ऊपर हाथ उठा के हम पछतात हई। हमें तुझसे उम्मीद नाहीं रहा, हमें मारे हो। हम नाहीं बोला तुझसे। बैठे हुए बैठ उमके हो, ओकरे बाद कूद के जंपा मारे हो पेटे हमा। दता वता कुल सीखा था। अरे हमारा रनिया अब्बा, हम तहार हाथ गोड़ कुल दबाइब, तू घबराओ ना। यह सिनवा पिरात है, दबाई दी। अरे दादा, तू बहुत कलाकार हो, अपने अम्मा के सामने हमें उमुक उमुक मारी ना, अब सीना मार सुरावत है। अपने जानम का मारन हम। हम जा बाबा माँ नहीं रे भौजी लोग कहिए गलम का होई गए। तू बहुत खतरनाक बाटे वहाँ, कुल मेर मार नाहीं नीक होता। अरे, अरे, हमार रनिया, तू ना रोक करे जब निकल जात है, तनिको मने का बताई, हम सिनेमा का चीर के दिखाई दी। मैं बहुत तकलीफ होत है। तू चिंता गाले के ना करो, ऐसन, ऐसन क्रीम है, बलैया जुरते दाग वाग कुछ नहीं रही, मिट जाई। जौन कुल पिरात हो का कुल का करे? उ कुल तू घबराओ ना, सार देब, मीज देब, बढ़िया दबाई देब, तनिको ना पिराई। और लइका आई जवा बर पाता, सही ना बनवावे। अरे तनिक ढील दिहे रहो, अब हमरे भौजी उजी हई बनाए डरिहाँ। अब हम कह देबा, हाँ, कि हम मर्दस मारल बाटी, हम नाय कह पाएब आज। ओ, ई कुल ना कहे जायो। अरे हमरे बड़के भैया वैया मेहरारून का जहिया मारे रहत, तहिया उठ के उन्हीं लोग बनावत खियावत ही बदी हम सबका। मर्दे के मारे से मेहरारू कहूँ खाना बनाए छोड़ देती, कैसन बात करत हू तू? अरे दादा रे, तोहरे घर का नियम कानून तो और जरा लाख है। हाँ, तो वह कही था, जैसे भौजी उजी करत ही कि अपन मारी कुची रहती, तब वो बना खवावत ही, वैसे करौ, नकिया ना कटाओ हमार। नाहीं है वही के इनका मेहरारू का सूतली। तू दर्द का दवाई लाओ, खाइ लेब तब कुछ करा पाइबे। अरे दादा, हमें तोर मुँह देख देख खौलत है कि तू कैसे मारे हो। जब से हम बियाह का ना हाथ ना लगावता, आज लगाइ दियो। तो जे अपने मेहरारू का मोहात है ते मरतो है। सुनो, उ सारे बनावटी होत है जौन खाली मेहरारून का मोहात है, कुछ ना डांटे ना मारे। उ बनावटी प्यार होत है। वह प्यार मा जानत ही, उ लाखों बुराई होत है। कुल बुरैया वहीं छिपा रहत है। सारे बड़ा बद्द मनई रहत है अंटा संटा काम करे वाले। और मेहरारू का देखावा ला अपने कि देखो तुहें बहुत मोहाइत है, बड़ा लायक मरद मिला है। उ कुल बड़े खतरनाक होत हैं। अच्छा, और जे अपने मेहरारू मारे कुछ ते नीक है, चोटवावे? तब उ सच्चा प्यार हो ना, सच्चा प्यार यह मेर होत है। अरे यार, ई तो जैसे उठन तैसे हमरे गोड़ों में जैसे टांस पकड़ लीस हो। अच्छा, वह यक्का करे जौन बैठा रह गए रहन। मेहरारू मरबो तो और का होबे करी, तारे कुल होबे करी, टांस टूस पकड़बे करी तोरे। अभी टूटी तार, घबराओ ना। अरे नाही, कुल नाय कहा जात। मने जाने जिगर के टुकड़ा, इतना मानित जानित है तुहें। हम कुछ ना जानी, अम्मा लाई चलावा आजा, हाँ, हमरे नैहरे छोड़ के आओ, हमार मन नीक रहा, हमार आठ नौ ठो लड़के बाटन तोरे चलती पैदा कैले है, ये काची, कम से कम वो कुल पलत बढ़त बाटा, मने ये एको दिन बसा रहा है हमार, देखत ना हो के सब बाटी, सब आपन आपन परस लेती, खवा देती अपना लड़कन का, हम जाति का अम्मा ना कहती कि चलो खाओ। तू जाना तो कि मने तुहें छोड़ के हमरे शौक लाग बा, हमें नाते वहाँ रही था कि अपन कुल आठो नौ पली बढ़ जा, जवान जवान होई जा, कमाए दमाए लागे बाहरे, तो हमरे लोग बुढ़ौती में साथे रहा जाए। अच्छा चलो, तू चिंता ना करो, हाँ, अब लाई था दर्द का दवाई खाई लियो, जाओ साथे लपटिया काम करा लियो, खाना बन जाए, खाई लियो, पहिन ओढ़ लियो, चलो छोड़ी आई। तार मुँह देखे के मना नाहीं कहता हमारा, जब से हाथ उठाए आज। अरे हमार रनिया, बताओ, कहूँ दूसरे के मर्द होई, आखिर तोहरे तो होई, अपना ही मेहरारू तो मारेन, कहूँ दूसरे के थोरो ना। वहाँ तो खुश रहे के चाही कि चलो हमरे मर्द हम्मा मारी से, कहूँ दूसरे के नाहीं। दूसरे को मारे होते पकड़ के हलाला ली दतवा। दूसर के छुई के देखा तू, हमार मरद रहे, मारे होते चुपचाप सह लिया ना, रोए लिया ना खाली। दूसर के मारे देखो, ई मामा दांत में पकड़ के हलहला लिया। अच्छा चलो आओ चली ना, चलो उठो, लाई दवाई खाओ, चलो। ओ, तारे गोड़वा टसवा ठीक बा कि नहीं? देखो, देखो, यह हुआ मर्दे मेहरारू के प्यार, मरबो किहन तुहें, लेकिन तू हमार हाल चाल पूछत हूँ फिर। नहीं तो मुँह मेरवा ना है कि मुँह फुलाए बैठी रही, हम तुरंते पीठ पीछे भुलाए जाइत है, हम दिल में ना राखित। बहुत बढ़िया, तोहरे मा तो कुल अच्छाइये है। चलो, चलो, आओ चली।